दमाद जी, तू इतने फटे हाल में ससुररिया तक चला आयो, और फटलहा बंडी पहिन के चला आयो हमरे घरा तक। चार ठो पटीदार हमरे हैं, और काव कहिए, तू इतने फटे हाल में चला आयो, कौनो बात है का? बताओ भइया, कौनो बात है का? बेसी कौनो बात है, कौनो फादिल तकलीफ है तुहें, तब्बे तू इतने फटे हाल में खड़ा हो। बताओ बाबू, का बात है? चलो चलो, तुहें पैंट बूसट दी, नहीं तो कौनो देख ली तो काव कहिए बाबू। चलो चलो। नौटंकी तो छोड़ो, फटे हाल मा तो हम वही दिन होई गए रहन, जौने दिन हमार बियाह भय रहा। ई बताओ, कुल तो ठीक है, तू अपने बिटियावा के नाम काव सोच के बिजली रख दिए रहो? नास भय नहीं के, 24 घंटा उ हम्मे करंट मारत ही। बस अब अत्त होई गए, अभी तो हम यह आए हन फटे हाल मा बंडी पहिन के। अब दिन ई आई गए है कि बरवा हम्मे नोचे के परी और कपड़वा लत्तवा उतारि के हम्मे पागल होई जाए के परी। गलत बात ना किहो दमाद जी, एका बताई दीतन, हमरे बर्दाश्त करे के लिमिट ना पार किहो बिल्कुल एकदम। मने यतना सोझ सरिष्ट हमार बिटिया बिजली, ओकर नाम बहुत सोच समझ के हमरे रखे रहन बाबू। मने उ यतनी बड़ी होई गए, लेकिन आज तक वसे केउ लागे नाय है, और जे लाग गए तेका उ बुरा उठाए पटकिसी कि वह ससुर जौन है विकलांगे होई गए हैं, एकदम से एकदम आलर होई गए हैं, उठ नाय पावत हैं वह बेड पर। हमार यतनी सोझ बिटिया ही। यह लिए तो बिटिया के बारे में हम एक शब्द नाहीं सुनब। बाकी कुल बात छोड़ो, ई रहि गए, तू ई दिना भर बनियाइन पहिन के मर्दे कहाँ घूमा करत हो, ऐसे बेइज्जती करावा चाहत हो हमारी? फटलहा फटलहा बंडी पहिन के तू का साबित करा चाहत हो? कौन बात है, बताओ हमें। अरे तो तू बड़का भारी काबिल बनत हो, तो तू नाहीं समझाए पाए रहो जब बिटियवा तोहार विदा हुअत रही तो कि हम्मे उ ना मारी, बकिया चाहे जेका पटक दे, उ हमहू के मारत ही और लोटाए लोटाए मारत ही, हमार कांच पांच निकरि गए, ऐसन मार मारत ही हम्मे। 24 घंटा हमार जौन दुर्गत है कि हम्मे फटहा बनियाइन में नाहीं, हम्मे कच्ची में घूमे के परी, ऐसे रहि गए तोहरे बिटिया के हाल तो। हे भइया, हाथ जोड़ के निवेदन है तूसे, नहीं तो बताओ तोहार गोड़वा हम चुम ली। अगर कौनो मेर के वका तू समझाए पाओ तो समझाए दो, हमार जिंदगी सुधरी जाए, नहीं तो हम बहुते मार मारत ही, हम्मे भन्न से मारत ही करंट गतिन के हमार देहिए लुंज होई जात है दादा, हम परेशान हन एकदम। ई जान लियो कि हम भरे जवानी में रांड़ होइके रोइत हन, कौनो हिसाब से हम कैसे 2 साल काटे हन कि हमरे दहिए जानत है, कौनो हिसाबे वका समझाओ एक बाजी बस, और हम नाई कुछ चाहित हन। वका कुल छोड़ो, पहिले चलो तू कपड़ा पहिनो, पटीदारी में हमार बेइज्जती ना कराओ। केउ देखी तो अब्बे मजा ले कि कही, यह कही कि खर्चू लाल के दमाद जौन है फटलहा बंडी पहिन के ससुरारी घूमे आए हैं, बेइज्जती ना कराओ हमार बाबू तू। हमें बर्दाश्त ना है बिल्कुल भी। पहिले चल के कपड़ा पहिनो और कुछ खाओ पियो, ओकरे बाद बैठ के तब बातचीत किहा जाई। पहिले चलो कपड़ा पहिनो। गजब जबरदस्ती है, मने तोहार पटीदार पटीदार हुए, हमार पटीदार पटीदार नाय हुए। रोज सुबेरे उठ के वहीं तिरंगा तोहार बिटिया फहरावत ही और हमें कुल कुल करम करवाए ही हमरे तीन परिवार का, उ बेइज्जत कराए ही हमरे पटीदारिन के बीच में। और तुहें जौन है अपने पटीदारी के देखात है और हमार पटीदारी कुछ नहीं हुए। और तू आए हो हम्मे कानून बतावे, यहीं तोरे मुहारे प हम माहुर खाए के मरब की तो अपने बिटिया का तू समझाए ल्यो, बुझाए ल्यो, बस यतने में भलाई है, नहीं तो हम झेल वेल नाय पाइब बहू तोरे बिटिया के, साफ है साफ बताई दीथन। यस है भइया कि बात के गहराई के समझो, जौन हम कहे जाइथन ओका समझो। बिटिया हम्मे 18 से 20 साल सम्हारे के रहा, वका हम खूब नीक से समझायन, बहलायन, फुसलायन, खवायन, पियायन, बड़ा किहन, पढ़ायन। और 18-19 साल के बिटिया के उमर कई के अब ओका तुहें दइ दिहन। अब वका सम्हारे के, वका समझावे के, पाले के, पोसे के अब तोहार जिम्मेदारी है। अब हमार ड्यूटी खतम होइ गए भइया। अब ई बात तू जतने जल्दी समझ जाबो, वतने जौन है तकलीफ तोहार खतम होइ जाई। जान्यो, यका कुल के आदत अब तुहें डाल लेक चाही। 2-2 साल होइ गए, तब वो तुहें तकलीफ होत है। कौने मेर के आदमी हो यार तू? गजब हम बाझन, ई रिश्तेदारी में बियाह कई के, बस जौन है ना रुपया मांगेन, ना पैसा मांगेन, ना गाड़ी मांगेन, ना घोड़ा मांगेन, बस यक्के दरख्वास्त रहा कि एक ठो नीक के मेहरारू दइ द्यो, और उहो जौन बिटिया दियो हो कि दिना भर करंट मारत ही हम्मे 24 घंटा। अब यह हम्मे लागत है कि अब हम्मे सधुआए जाए के परी, अब हम्मे बाबा होइ जाए के परी, बाबा होइ जाब तब्बे हम मानब। अब कौनो दिन मा ना मानब अब हम। अब हम यही लागे जाइत हन हरिद्वार और वहीं सधुआए जाब, और कौनो मेर के ना मानब। अब तू ओकर समझाओ बुझाओ, वसे हम्मे नाई मतलब है। अब हम जाइत हन सधुआए बाबू। सुनो दमाद जी, अब तू जवन है लिमिट पार कइ दियो। बाबा और दाई के जौन है ख्वाब ना देखो तू। इज्जत आबरू अगर आपन चाहत हो, चलि के कपड़ा दइ देथन, वका पहिन लियो। और अपने मन मा ठान लियो, यहीं गांठ मारि के धइ लियो कि तुहें अब अपने मन से नाई रहक है। जौनी मेर हमार बिटिया तुहें चाही राखा, वही मेर रहबो तो ठीक है, नहीं तो भैया तोहार गुजर बसर नाय होइ पाई, तोहार कुल कुल करम होई। और जौनी मेर तू आज हमरे समनवा बतुआत हो, कहूँ गलती से हमरे मलकिन सुन लेती तो तुहें बिना कूचे और बिना तोहार मुड़वा फोरे तुहें छोड़बई ना करती, छोड़बई ना करती। इज्जत चाहत हो तो प्रेम से संतुअक मारि के घरे चलो, कपड़ा लत्ता पहिन ल्यो और नीक से खाना पानी खाइ ल्यो और बाबा दाई का सपना छोड़ द्यो और जाओ अपने घरे, इज्जत चाहत हो तो। और बहुत बेइज्जते हुआ चाहत हो तो अब मलकिन हमरे आइ जइहें तो अब कुल कुल करम होइ जाई तोहार, छिछिया लेदर होइ जाई तोहार, मार के ही भंगी बनाइ दिहें तुहें।